कहो छोटकऊ। हाँ दी। देखत हऊ, एक जनी आए के हमेशा के भूजत हइन, एकदम मारे हइन, हमार एकदम जीव बिवाए ले हइन। कजनी कहियो यहीं से जइहीं। एको कामे न धंधा के। भतार लात मार के इनका निकाल देहेस, आए के अपने से कपारे बैठ के खात हइन एक झउआ। तो कजनी कहिए जइहीं, अब इनका दूसरे जगह कतौ कही जाए, तो हमरे से के पैसा भतार दे कमाई कमाई ने। सही कहा तो दीदी। कपड़ा लइ ले, हे लइ ले, हाउ लइ ले, कुल बहुत बियाहे बिना बौरान रहिन है, कई उठा लात मार के खेद देहेस, आए के अपने से कपारे बैठी हइन। अब चला उनकर खर्चा उठावा। बियाहे के पहिले ही बिना समझाई कि कायदे से रहे, तिनकरे माई बाबू के बुरा लागई, अब ले भोगई। आई आई बैठी भी कपारे पे चढ़ के बा। थोड़ के सहूर सीखे होतिन त आज काम देतई। जब सहूर नान, ऊपर से इतना गाला चलाबू त कहाँ बीते तहार? यही हमहिन से देखत हूँ ना पटत बाटे, काम वही तो ससुर ना। नहीं रहा तब परी यही नहीं। एको काम न करबू, दिन भर पसरे पसरे खाबू, के तोहे दे? ससुरे में का इहूँ चार दिन भगाई देही सब। और का? ए सस बिटिहनी, हमहू से हई, कई खाए के आज तब बाई, ऐसे नाई। और चाहे जे रहे, आई के यहीं बैठ के खइहीं, कौनो भौजाई का निक लागे? और का? बिटिया बिटिया रहन, कब ले ऐसे ही रही? हमें तो नाई लागत, ओन्ने नहीं पूछिहीं अब। अब का पूछिहीं, ऐसे मुँह रहे तो पूछिहीं। अब मम्मियो पापा ही नाई के इनका देख के कतौ करी, आई के बैठी हैं, 2 साल होई गवा। हम तो एकदम उबियाई गई, मना कहत नैहरे चली जाई हम। अब कुल काम पड़ा, अब महारानी पतन कहाँ बाटी, मिला सोते ही होए। बर्तन सर्तन मजिही, कुल जूठे छोड़ देही आधे जंगरे का। सास ससुर आपन वैसे ही हन, करवाए होतन तब न नगद रहतिन। वही बात। अब बोलत है बुढ़ऊ, कहीं हमरे बिटिया के बोलत है। बिटिया, बुढ़ऊ आए के बने के दें तब समझ में आए ना। चढ़ाए रहन कपारे पे, 8-8 बजे सोए के उठाई। भले भवा बेन करे सब। तब तो उनकर माई चौचिया घेर लें कि दुनू जनी हमरे बिटिया के हमेशा ताना मारत रहत हिन। अपना सब जने त खटिए धक बैठा हन, कमाई त हमरे तोहरे भतारे के जाता। वही बात ना। कहाँ गई? बोलावा ई त ओका, कुछ काम धंधा होए कि नाई? पता न कहाँ उड़ी बाटे। हाँ, धोती सोती हमार कई दे कचार न आवे धरे है। कुछ करही न त यहीं बैठे बैठे खाली चपही। चल हम दुनों मिल के अब करवावा जाए, न करही झोटवा उपार मारा जाए। चल देखी कहाँ है, आओ। ई कैसे तू बटोरत हऊ? पानी ओनी नाई दवार लेके? आई हऊ भरी है, देखत नाई हऊ। ऐसे ही उहू करत हऊ, तबे सास ससुर लात मार के तोहे भेज देहन। अब बुलुक्का जिन चुआवा यहीं आए के। यहीं हऊ कुछ करबू ना त तोहार बाबू ये धरे नाई हन खियइहीं। ये झाड़ू ये लग मत खड़ी रहा, बर्तनवा माजे। हाँ, कायदे से आज रहतू ना त घरे वाले तोहे पूछते। का बहिनी मुँह खराब करते हो, का खान देतू नन का सही हो जाती। ए उही लाए हबै की, लतवा लाए कचर दे मना कहता। अब बटोर तू काहे ना? बड़ी आऊ है। इतना ही नगद होतू ना, त आज वहीं से खेदी ना जातू, आए के भौजाइन पे बोझ बनी हऊ। बाबू माई तोहर तोहे पूछत हन, इहे बुलुक्का चुआवे लगी ने। हाँ। अब हाँ देखी सास ससुर हमार त कहीं हमरे बिटिया कहत हन। सहूरे बतावा जात बा तोहका, ज्यादा रोवा मत। हाँ। हाँ। 2 साल से ही बैठी हैं भौजाइन के कपारे पे, भतारन है पूछते ना, न सास ससुर। उही करतबो तोहर ऐसे रहा, ऐसे ही आधा जंगरे का फुहरपन करत होबू उहू, तबे न लिए के भेज देहन है। बुलुक्का जिन चुआवा, बटोर के हाक धोती कचारा हमार से, का समझू? ई रोए से ना काम चले। और खनवा बनवे के बाटे ये भाई। हाँ। समझू, ऐसे बैठे काम ना चले। का करिही आइके बैठी है? भला इहे कुल करा। सीख लेबू, अब जहाँ जाबू दूसरे जगह कतौ कही जाए, जौने हमरो से एक नाक ना कटावा। इज्जत धोइन दे हऊ, जहाँ जा तहाँ मतलब होइन इनकर ननदिया, इनकर ननदिया। हाँ। पूरा चल रे। चला। आई, बटोरा। अब बटोर उटोर काम उम कर लू। बटोर के बर्तन माज के आवा। चला। ए दीदी। हाँ, का भा? अरे, हमार पर्सी के जानत हो, हम कपड़वा में रखे रहे, हमार मिलता ही नाहीं बाटे, पता न का होइगी। बस पैसा वैसा मजे के रहा वो, मैं जवइये रहे बाजारे, सोचे चली जाए, तो पर्सी ये हेरत आई, कब बस मिलता ही नाहीं, पता न का होइगी। तो इतना चिंता का करत हू? जानत नाहीं हो अपने घर में चट्टिन के बा? उहे ननदिया अपन चोराए होए, ओकर लगे पैसा कौड़ी बा नाहीं, लुलुआत रहत है। सही कहत हू। और मांगत रही, हम सब देहे नाहीं रहे, हाँ। तो पाए होए चोराए ले होए। हमहू सोचे थे जाए देई, जाए देई, लेकिन ई ना परेशान कई धई नाय बा। अब देखा चोरी करे हैं तब मन है क्यों पूजा करे, मारे ना। वही बात ना, अब है तो कहीं की हमें मतलब इतना जरूरत रहा तो मांग ले होते, हाँ। चोरावे का जरूरत रहा? बड़ी हरामी बा, कैसे हुए? एकदम खराब होइ जात बा, कितना हम पैसा वैसा में धरे का? हाँ, पैसवा रहा, मजे के रहा, लेकिन उही में अपन चैनियो रखे ही, सोचे चले जाए, बदलवा दे, टूट गया रहा है। जल्दी से चल, नहीं तू बेच बाच दे कतौ तो और दिक्कत होए। चल पूछी ओका त, और आज उन्हें छोड़ब न पतरका के। चला तब पूछा जाए। चल नहीं कतौ बेच बाच दे, पउबो न करबे। चली। का रे चोट्टिनिया? लाज नाई लागा तोका? पर्स चोराइ ले है? एकर पर्स चोराइ ले है। अब इतना हम सब कम बोले रहे, तू कहिए सुधरबू? कहिए जाबू ये समाज से जीव खाए हऊ? नाई रे, हम मांग ले हो, तू दे देत हम सब 100-200 रुपया। का जरूरत रहा तोहे चोरावे के? लपस चोराइ लिहू है। उहे चीज ना, ई चोट्टिन हबे की ही। कही थे ना। नहीं लागत, तबे ठिकानो नहीं लाग है। उहे ना, उहू जाए सासे नंदे कैसे चोरावत हई। चोट्टिन का तो और केउ गाँव वाले ले, कहाँ चोराए है, निकाल। चोराए लिहू लपस से, गाँव वाले थोड़ी नहीं चोरावे, तोहई बाटू घर में। तोहे चाहत रहा त मुँह खोल के मांगे हो तू, दे दे भौजी। तोहे कवन कमी रखे है, टीक मटीक त कुल करे हो। इतना ससुरे वाले तोहरे नाय पूछत रहन। इतना हमसे खुदे देत लेत रही बहिनी, देखत हऊ कोनो कमी न होई। उहे ने। लेकिन ये बाटिन चोराए लेथिन कुल। आवे दे, आज अपने सास के इन्हें बताई थे ना, कहीं तोहर बिटिया हईन, चोराए हईन हमार से एक पर्स, बताऊ डायरेक्ट है ना। चुराए नाय है, वहीं रखा रहा खुले में, हम सोची लाके रख दी, नहीं तो कुछ चोरी हो जाए। हेया बाटे। देख तेरे कुछ गायब त नाई करे हईन? तोहूँ ऐसे ही हऊ, जहाँ नहाबू वहीं बिसर जाबू। नाही दीदी, कुल बाटे। बा ना? हाँ, कुल बाटे। चला, पता ना चोराए रहिन कि धरे रहिन, अब जी भगवान ही जानत हन ना। सोची कि इतना कुल सुनावा जाता है, दे दी ना, तब और बात बढ़ जाए, माई बाबू तक चला जाए। आवे दे, ससुर के आवे दे, बहुत बिटिया बिटिया कूदत है ना, कहब ला तोहर बिटिया है चोराए रही, लंछना लगावा जाए हमसे। और का? कह दे, कह दे चैन गायब बा, चल। चला। धई दे, हाँ, का लेकिन करी? एकरे ऊपर भरोसा मत करू, ऐसे मतलब रखू खुजिन कुछ पर्स वर्स। तू कायदे से रखा कर, हम तो अपन तिजोरी मारे हैं। अब तो हम उकरिन दे है, लेकिन अब तो इनसे मतलब बचिन के रहबे। और तोहूँ बचाए के रखू। मैं कौन भरोसा, घरे सरे साफ सफाई करत रहे, लेकिन कुल साफ सफाई न होई जाए कुल। उहे तो ना। हाँ। चला, एनकर ये आदत आए, इनका देखू ना तैसे। मुँह करिए कहीं चली आई है ना, गाना गावत ही नहीं आई। ए, जा दे, कुलच्छनी है, हम उसे एक बर्बाद कई देई। और का? बुलुक्का चुआ, चल, चुआ दे। हेलो गाइस, तो कैसन लगा वीडियो बतावा जाए कमेंट कइके। हम सब कुछ नया ट्राई करे है और चाहे जे भौजी होए, अगर उनका ननद हईन त थोड़ा जैसन सिचुएशन इनकरे ऊपर रहा, अगर ऐसे रहे त ऐसे मत करत जा उनकरे संगे, बल्कि उनकर सपोर्ट करा, साथ दा, त उन्हें ज्यादा अच्छा फील होए। और तोहूँ कुछ कहे चाहत हो? बस इतने कहा कि जो जिस पे बीतता है वही जानता है। इतना धीम बोला। इतना बेचारी के प्रताड़ित कइ दिए कि बोल नहीं पावत। बस एक्ट था और ये तो ऐसे सुस्त भैया जैसे सही में बीता बेचारे ऊपर। अभी मैं अभी तक रो रही हूँ, इसलिए फिर हाँ, ये पूरा कैरेक्टर में आ गई है, अपने ऊपर ले ली, तो इसे थोड़ा बुरा लग रहा है। और हमहू के कमेंट में गरियावत जिन जाया कि मोटकी एक आत्मा पीड़ित करे सा। हम तो चोरी बेवजह लगाए दे रहे बेचारे के ऊपर। कुछ ना है। ऐसा ना समाज में होता है, तो ये चीजें हम इसलिए दिखा रहे हैं कि आप इससे थोड़ा जागरूक हो, ये चीजें हो। और लड़कियां भी आजकल किसी से कम नहीं, अगर ऐसे आपके साथ हो रहा है तो आप कानून के पास भी जाके कुछ कर सकती हैं और सहने की इतना जरूरत नहीं है किसी का। और ऐसे बिना मतलब जाने समझे किसी के ऊपर ऐसे चोरी मत लगाइए। रुक जाओ, के बोले का कहते हैं। खुद से बहुत, बहुत मतलब अपने जल्दी बोलत ना, हम अगोरत रहित कब बोला ही। तेज बोल थोड़ा। रोए मैं इतना ही बोलूंगी कि आप सब इतना लड़कियों को मत प्रताड़ित कीजिए। हाँ। बेचारी सही में गम में बाटे। हाँ, तो आप लोग लड़कियों को प्रताड़ित मत करिए, तई चल चोखा बात को, तई ज्यादा एकदम हाँ, जीजा तो फटवा तोड़े रहे। हाँ। तब आ जाओ जीजा, तो आऊँ कैमरा में रच के। हाँ, कैमरा में झकता काहे नहीं रही है, एकदम तोहर मुँह ही दिखाई जाए। यार देखा जीजा बेचारू यार। हम आई गया। कैमरामैन अपना। हमरे दू दू सड़ुआइन भाई हमरे हमार मेहरारू देख के जर गया था। अरे, दुल्हवा के हमरे मार नहीं होके का रे? तो चलो मिलो कोनो नेक्स्ट वीडियो में। वीडियो अच्छा लगा तो लाइक करा, चैनल और आप लोग को इस टाइप का वीडियो चाहिए तो बताना, हम लोग ऐसे ही बताएंगे। हाँ, बनाएंगे। हाँ, इसे इतना इतना ज्यादा शेयर कीजिए ताकि जो प्रताड़ित जो है महिलाओं के साथ होता है, ऐसा ना हो। पास जाए और वो जागरूक बने इसको देखकर या फिर और भी। और पति भी हो, जैसे औरत को छोड़ देते हैं, मारने लगते हैं ये सब, तो ये सब भी करना बहुत गलत है, क्योंकि पहली बात तो तुम्हारे लिए वो अपना घर परिवार सब छोड़ के आती है और तुम सपोर्ट नहीं करोगे तो कोई जैसे नहीं तोहार बहिन वैसे ही दूसरे सास ससुर करे चाहे ना, लेकिन अगर पति सपोर्ट करे ना, तब बहुत हौसला रहता है लड़किन के। बोले के बहुत कुछ बा। चला, वीडियो के लाइक करा, शेयर कर दे, चैनल के सब्सक्राइब कर ले जा। बाय बाय। सब जने बाय बाय करा, बाय बाय। बहुत मतलब आशा है कि आप सब इसे मिलियन तक व्यूज चार लेकर आएंगे। अरे एकदम। और इसे आगे बढ़ाएंगे। हम आप पर बहुत भरोसा करते हैं। I love India.